अरे कोई है? ई कहाँ गए सभे? कोई तो सुनते नाहीं है। अरे महतरिया हमार तो सुनते ना होई, बहिर ही। भौजैया हमार काहे सुनबै करे, सुन के अनसुन होइ जाई। बतावा, कब से खड़ी हन, इंतजार करत हन, गोहराइत हन, अउ अभी कोई ना आवत है। अम्मा हमार कहिन ना बिना पानी वारे ना आए, भूत बैताल चला आवत है। अब हम कब तक दुआरा पे ही खड़ी रही, हैं? कोई सुनते ना है। अरे कोई है? अरे बहरवा निकलो, कोई है? अम्मा हमार तो बहिर ही, सुनते ना ही। भौजाई लोग सब काने मइहाँ रुई खोसे बैठी हुई है, कोई ना सुनत ही। अब हम कब तक लड़कन का लिहा खड़ी रही घामे मइहाँ? अरे मामी, ओ मामी, मामी, हम लोग आए गए ना। अरे भैया, कोई नाहीं सुनत ही। कब से खड़ी दुआरा गोहराइत, कोई सुनते नाहीं ही। हाँ, नहीं तो जो सोचे ना कि लड़कन के छुट्टी है, चलो जाई नैहरे रहि आई, तो कोई खुलते नाहीं ही। कब से खड़ी हन, अब कैसे भीतरी चली जाई? शैतान भूत अम्मा कहत रही चली आई हैं, यही पाए नाहीं जाइत हन, खड़ी हन। अब हम कब तक खड़ी रही, बैग टांगे और खड़ी रही, सुनते नाहीं ही कोई का गोहराइत है। अरे के दुआरा प आइके चिल्लात हन? आइत हन, के हुआ है? अरे आई रे, के हो? ये था। अरे बाप रे बाप, ई तो ननदिया आई गई, लड़कन का बटोर लाई रे, बाप रे बाप। अरे पिछवा मुँहा मोड़ के काहे खड़ी होइ गई? कब से गोहराइत है, नाहीं सुनी है। आवत आवत अइबो की हो तो पिछवा मोड़ के खड़ी होइ गई हो। अरे नाही, मुँह मोड़ के काहे खड़ी हो गई? जात रहन पानी लावे तुहे सबका खातिर, पानी वानी वार दिया उनका। आई गई जी के कलेश, लड़कन का बटोर लेके पहुँची। कब से खड़ी ही गोहराइत, सुनत नाहीं हो, सबे काने मइहाँ रुई खोस ली हो। अब आई हो तो मुँह मोड़ ली हो, ऐसे जहाँ पर तक हम जनते नाहीं हन। एकदम से नहीं हमार कोनो इज्जत कदर ना है। दो ठो लड़कन के लेके आए हैं तो कोनो इज्जत कदर करते नाहीं हो। अच्छा माई कहाँ गई? माई हमार तो सुनते नाहीं ही, कहाँ चली गई ही? कब से गोहराइत है, नाहीं सुनत ही। अतना घामे बतासे में से आए ना एकदम से नहीं, अही खड़ी हन, नाहीं सुनती, कहाँ गई? कब से गोहराइत है। अरे तहार अम्मा भीतरी वाली हुई है और का करत है? कोनो काम उन्हें थोड़े रहा। अब ये बताओ ना रानी, तू इतना जल्दी काहे चली आ? हाली से नहीं, काहे कितना जल्दी? अरे कितना जल्दी आन है, मने 15 दिन होई गा आराम में गए, अब कितना जल्दी है? आए कब तो आई बहन गई तोहरे खिया, 15 दिन होई गा अभी पानी उनी नाहीं लावत हो, खड़ी ताकत ही, लेके आओ आरो पानी, हम कब से घामे में खड़ी हन, या घामे में खड़ी हन, अतने देर पर आई पल्ला खोलिन ही, तो यहाँ मुहारा खड़ी बकते हुए गए थे, ना कहते जाए पानी वानी लाई। जाई था लावे पानी में, आई गई हमार खून पिए। हर 15 दिन पर आए, आए के पहुँचत ही, आपन आपन फरमाइश जनावा करती। हर 15 दिन पर आए ही ससुरे, तो जैसे जान बचे कि बसर होते ना है, आए के हियाँ पहुँचत ही। आ लेके आई हैं ये डिबिया के छोट मुनी के एक ठो धोती लेके आई हैं, हियाँ से जइहें तो चार बिया बटोर लेके जइहें, जान बचे कहाँ आई ही कमाए, कमाए लिहा जात ही, चार बिया बटोर लेके आई हैं से। अपने घर से चली आई हैं, एक ठो छुच्छे बिया लेके, एक ठो धोती धर के बस, लड़कन का बटोर ले हैं झउआ भर के। अरे हमार कल्ली बिटिया, आई गई कल्ली बिटिया। हमार नाती नतनी आई गए हैं, बहुत नीक है, हमार लड़के आई गए सब। आओ आओ कल्ली बिटिया, चलो बैठो। अरे अम्मा, अब हमरो आए तुम्हें सबका ना अच्छा लागत है। कब से खड़ी हन दुआरा पे यहाँ, 1 घंटा होइगा खड़ी हन, गोहराइत हन, सबे काने में रुई लगाए के लेटी रहती, नाहीं सुनती कोई। एक ठो भौजाई निकर के अइबो कहिन त मुँह पीछे घुमाए लिहिन, कहेन तो खड़ी ही, पूछत ही बहुत जल्दी आई गई हो। अब हमार आइब नाहीं तुम्हें सबका अच्छा लागत है तो बताई दो, ना आई और का। अरे नाही बिटिया, अच्छा कहने लागत है बिटिया, जब आवत ही नैहरे में है तो बहुत अच्छा लागत है, घर चहल पहल रहत है, अच्छा रहत है, काहे ना अच्छा लागत है? ई कैसे सोच ली कली बिटिया? आ तोहर भौजाई का पानी वानी नाही दिन का, तुसे बोली नाही का? अरे नाही अम्मा, हमसे कुछ नहीं बोली है, टेढ़े बोलत ही, पूछत रही कि मने अब इतना जल्दी आई गई हो। अब 15 दिन हमें गए हियाँ सोईगा, 15 दिन वहाँ रही, क्या है कितना दिन वहाँ रही, 12 मास हुए रहे करी। अरे हम यहूँ तो आए सके थन, वहाँ थोड़ी न रही थन। इनके मतलब है कि अइबे न करें। अरे बिट्टी, ई भौजाई तहार बहुत खराब ही, एकरे कोनो अकिल समझ ना, एकरे मुके ना जावा करो बिट्टी। आप सब शिकायत कर लियो अपने बिटिया से, तहार बिटिया आई गए सुने वाला, सब शिकायत कर लियो ही खड़े खड़े। कौनो गलत कही था? रोजे रोज कौनो जरूरी है नैहरे आवे के, ससुरे नहीं रहा जात है। हम सब 2-2 साल जाते नहीं हैं नैहरे, तो हमार सबका नहीं चाय बना लेके आओ जल्दी से दियो। अरे सासू अम्मा, इतना सर पर ना चढ़ावा जात है बिटिया पतोहिया, नहीं तो बाद में झेले को जात है। अब शादी ब्याह कर दियो, अपने घरे रहे, कोनो जरूरी है कि यही बार बार घूम घूम दौड़ दौड़ आवे? अपने घरे रहे, हमें तो नहीं पठावती अपने नैहरे जाए रही है। अपने बिटिया को रोजे बुलावा करते, ई काहे बिटिया पतोह में काहे भेदभाव करते? एक मेर के देखो। देख लियो अम्मा, जैसे भाभी के कैसे जबान कैंची जैसे चलत है कतर कतर। इनके जबान बहुत कैंची जैसे चले लगा है। अभी पानी तक नाई दिनी, बैग लिया खड़ी न, बैग तक नाई छुईनी, और जबान कैंची कतर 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 चलत है। अरे बैग का छुई, एक बैग लेके आए, खाली दो ठो धोती दे लेके। ये हलन से जाबो तो चार बैग बटोर लेके जाबो, तब उठाए के लदाए पड़ी, हलन से लेके आए, कुछ लेके आए, तारे बैग छुई, का लेके जाए धरे? कुछ अम्मन है, छुच्छे बैग बड़ा कर बैग बटोर लाई हूँ। अब हियाँ एक महीना रहबो, आपन कुछ बटोर के धइ लियो, चारे बैग बटोर लियो, बस लेके चली जाओ। हमार बिटिया हुए, तुहे कौन परेशानी? हम आपन बिटिया के दीत हन, जौन मना हुए जौन दीत हन, तुहे इतना काहे परेशानी? हमरे बिटिया से काहे इतना जलन करत हो? अरे अम्मा, ये भौजी बहुत हमसे जलन करत हैं, देखत हो, बात तक नाई सही से बोलत हैं। पानी तक अभी नाई दिने, दू ठो लड़कन का लिए खड़ी हन, और पानी तक नाई दिने अभी, बात कैसे बोलत हैं? जा जल्दी पानी वानी लेके आओ, हमार कल्ली बिटिया प्यासी, नाती हमार प्यासा, जल्दी जा पानी लेके आओ, बिस्कुट लेके आओ। हाँ मामी, हम तीन बिस्कुट खाबे। अरे बहिनी, भूखे चली आई हो अपने घर से का, तीन बिस्कुट खाबो? नाही भौजी, भूखे ना आई ही, खाए पी के आई ही। इनके बाप सब लेके आवत है, दिया था, खात पियत ही। लेकिन बिटिया पूतन की आदत होत है, जैसे कहूँ जइहें तो ये मांगे करिहें खाए वाला, इनके आदत होत है। सब चीज लाए लाए के ठूसत है, जब वो नहीं पेट भरत है इनका सबके। ए मामी, हम दूध वाला चाय पीबे। भैया, तोरे के कालीन चाय बनत है का? हमरे के दूध वाला चाय मांगे आए हो। तोरे के दूध ना आया तो कालीन चाय बनत है? अरे भौजी, हमरे के यहाँ दूध बनावा है, 2 लीटर दूध आवत है, दूध का चाय बनत है, लेकिन लड़कन के आदत होत है मांगे वाला। ये ऐसे करत है, बेइज्जती करावत है। इनके बाप ले लेके आवत है, ठूसत है, खात है सबे, लेकिन इनके सबके पेट नहीं भरत है। देखत हो कैसे हमार बेइज्जती करावत है दोनों पुतिया पुतिया। ये गुस्सा लागत है, इन्हें सबके मुंह मोड़ दी, बस छुट्टी पाई जाए। लेके आन है, हमार बेइज्जती करावत है। इनके बाप समझाए के पठाई नहीं कि जाए के बेइज्जती ना कियो, ये बेइज्जती करावत है हमार। अरे बहिनी, काहे गुस्सात है? जब तोहार बिटिया बहुत खाए होते, अभान होते, तो काहे का मांगते? हमार लड़के बिटिया तो नहीं मांगत है कुछ। तोहार बिटिया बहुत भूखे आए हैं, तो कोई दूध का चाय मांगत है, कोई कहता हम तीन बिस्कुट खाबे। अरे जा पानी लेके आओ, कतर कतर जबान कैंची जैसे चलत है। जा, हमार नाती प्यासा है, कल्ली बिटिया हमार प्यासी है, जल्दी जा लेके आओ पानी। जबान कैंची कत कतर कतर चलत है, इतना हाथ नहीं चलत है जितना जल्दी जबान चलत है। हे मामी, हमें कति मैगी बनाई दिहो। मैगी ना, तुम्हें कति में पास्ता बनाई देबे, खाई लियो। या तहार नानी मोटका नानी बैठी ही, इनकी अपने नानी से नहीं जाओ, खजाना रखे तहार नानी, आ कोई तो दे दे, कोई तो देत नहीं, तू ही सबका दिया है खजाना। ताला चाबी मारे रखे रहते कोठरी में, मारे कुल रखे ही, वही में से जाओ मैगी, चाउमीन, बर्गर सब खाओ, पैसा ले ले जाओ दुकाने पे सब खाओ। तहार नानी खजाना मलकिन, हम का, हम तो कंगाल हन, हमरे पास कुछ नहीं है। अरे तोहरे पास का करे कुछ रही, अब तोहार भैया भतीजा आए जाए तो तोहरे पास निकल आई सब कुछ। अब हमार बिटिया दमाद आए हैं तो तोहरे कुछ नहीं निकलत है, तोहरे कंगाल हो गई हमरे बिटिया नातिन खातिर। अब इनके नहीं है कोई अजे तो चटाचट हाली हाली उठाए उठाए सब दे दे कि लो ले लियो, सरे खाए लियो जाओ। अम्मा हम तोहरे खिया अब ना अइबे, आयन तो ना आयन, अब हम अइबे न करब तोहरे खिया। अरे नाही कल्ली बिटिया, एकर बात ना माने हो, ई बहुत वो एकर कुछ चलत है, सब हम घर जा जा सब हमार है, ये से का मतलब है, एका बकबकाए दियो। तो हमरे खिया रोजे यहीं रहे हो, जब मना कही तब जाओ, जब मन कही तब चली आवा के हो। सासू अम्मा तब दे दो घर खेत अपने बिटिया नाम लिख दो, तारे बिटिया यहीं रहे, हमार पट्टीदारिन बन गई और का, का करे शादी ब्याह कर दे, यहीं रखे रहती। ए नानी, हमरे भूख लाग है, हम खाना नाहीं खाने भी। हमरे नाती के भूख लाग है। चलो नाती, जल्दी से चलो, हम दाल भात धरे हैं, चलो दीदी खाए लियो। अरे अम्मा, देखे बासी कुसी ना दे दी, हमार लड़के बासी नाहीं खात हैं। हाँ, तहार लड़के का करे बासी खइहैं? तहार लड़के तो स्टैंडर्ड है ना, बासी का करे खइहैं? जाओ गरम गरम बनाई दे, खाई ले ताजा ताजा। अब बासी का करे देबो? जाओ बनाई दे, यो माता रे बिटियो। हम तो नाहीं जाब बनाए, हमार आज मूड पिरात है। अच्छा, अब नखड़ा बनावे लगी हो? हमार बिटिया नाती आई है तो तू नखड़ा बनावे लगी, तोहार मूड पिराए लगा। चलो मूड़े का दवाई ले दी, खाई ठिकाई जाओ, चलो खाना बनाओ। और दाल भेज दियो, सेढ़ा बना डालो और डुबकौड़ी बना डालो, खाई ली हमारी बिटिया। सासू अम्मा, अपनी बिटिया को बुलाए हो, जाओ महतारी बिटिया मिलके बना डालो, हम लोग तो खाई लेबे। हमार आज तबीयत खराब है, हम खाना बनाए ना पाइबे। और ना हमें देबो तो हम ऑर्डर कर देबे, हम मंगा खाई लेबे, जा अपन महतारी बिटिया बनाओ खाओ, हमरे भूख नाहीं है, हमार तबीयत खराब है, नहीं तो लेट है। देखत ही अम्मा, कैसे नखड़ा बनावत ही। अभी दुआरे खड़ी है, नखड़ा कैसे बनावत ही तोहार पतोह। कहाँ से छाँट के पतोह लेके आई हो, इतना नखड़ा है। अरे बिट्टी, का करी, देखो माहुर ऊपर से कितना सुंदर होत है, अंदर ओकरे बिखई बिख भरल रहत है। तो एका देखे गएन, इतना सुंदर शोभायमान देखेन तो लड़का हमार पसंद कइ लिहिस। अब एकरे अंदरवा ना जानते कितना जहर बिख भरी ही। अरे ये तो मिर्ची है, एकदम से जहर से भरी ही। 100 बात के एक जवाब दे देती कि कोई उत्तर ना दे पाओ। हम जनते ना रहे कि सुंदर शोभायमान पे है, कइ लिया ना बियाहवा। अभी बड़ी टेढ़ निकली, अंदर से एकदम जहरे भरी ही। अरे सासू अम्मा, इनसे पूछो कई दिन के लिए आई हैं, कब जइहैं ये? अरे तोहार जबान कितना कैंची जैसा चलत है। तू अपने नैहरे जात हो, तोहार भाई बाप सब कोई तुझसे पूछत है कितना दिन के लिए आई हो, हाँ? ऐसे पूछे तो मेरे बिटिया के कितना तकलीफ पड़त है। सासू अम्मा, हम पूछे वाली कामे नहीं गए, तुमसे पूछिए का? हम रोजे नैहरे नहीं जाए थे तोरे बिटिया कटन। हर 15 दिन पर आए के पहुँचे थी तो हम नैहरे नहीं जाए थे। हम कहूँ साल 1.5 साल पर एक बारी जाए थे तो हमारी इज्जत कदर सभी करत है। अब तोहरे घटना है कि ये तीसरे दिन बुलाया रहो बिटियन के यहाँ। हम 1 साल पर जाए थे, 1.5 साल पर जाए थे, स्टेशन पर हमार भाई आए गए गाड़ी लेके आने। ये तीसरे दिन नहीं पहुँचे थे, तीसरे दिन जो जाए, अगर इज्जत कदर कुछ नहीं होत है। हम यही से नहीं आवत ना आए रहे अम्मा, तो फोन के ऊपर फोन करत रही कि चली आओ बिट्टी, चली आओ बिट्टी, लड़कन के स्कूल खुल जाई, चली आओ नहीं तो स्कूल खुल जाई। एक पाए ना आते हैं, तोहरे पतोहे के आदत हम जानित हन, तोहरे पतोह एकदम जहरे बोल बोलत ही। अरे बिट्टी बोले दिया, आज एकर तबीयत खराब है, मूड एकर खराब है ना, तब उल्टा पुल्टा बोलत ही। चलो बिट्टी बैग वैग धई दे, चल नल चला दी, पानी पी लियो। आ चलो बढ़िया से नहीं बनाए डारो, खावा जाए, हमरे सभे नीक नीक बनाए डारो बिटिया, चलो खावा जाए। अम्मा, हम गर्मी में यहाँ खाना ना बनाए। जब हमें गर्मी में यहाँ खाना बनावे के होत ना, तो अपने ससुरे रही, तोहरे यहाँ ना आइत। हम खाना वाना ना बनाए, हमें होटल से मंगाई दो, खाई ली, हमारे लड़के भुखान है, खाई लिए, और हम खाना गर्मी में बनावे ना जावे। काहे बहिनी, तोहे गर्मी लागत है, हमरे भी हम कहूँ एसी फिट है, हमें तो नहीं गर्मी लागत है कहूँ, हमें गर्मी लागत है। तब का करता है कि चलो सोया बनाओ, चलो ये बनाओ, वो बनाओ, हमहू तो ना बनाए जब हमरे गर्मी लागत है। अरे भैया बहिनी, हमार वीडियो आप लोग का अच्छा लागी तो लाइक किहो, चैनल पे नए हो तो सब्सक्राइब किहो, कमेंट जरूर किहो। ई नंद भौजाई के कहानी है, कमेंट करके बताओ भैया बाबू की कैसन है। ये वीडियो बस हंसी मजाक के लिए बनाया गया है, बस हंसी मजाक के लिए है। फिर मिलेंगे दूसरे वीडियो में, जब तक आप लोग हमारे वीडियो पे बने रहो।